भैया बाबू बहिनी लोग, बहुत दिन होइ गया दखनैया से नाहीं मिले कहीं ना, बहुत दिन होइ गया। हाँ, एक तो यहाँ आके बस गया बाटे बाहर, गाँव से बहुत दूर। अब के आवे इतना दूर मिले उले, वैसे वो नाहीं कहत कि बड़के जीजी के पैरों में दर्द होता है, तब वो बड़के जीजी दौड़ के आके मिल के चली जाती। उहे नाहीं आई मिले कि बड़के जीजी के मोहाय ली, याद कैली बड़के जीजी से बतवाए ली, हाल चाल पूछ ली, हाँ, लेकिन नाहीं मोहात, राम जाने कहते, पता नहीं का मानत जानत है, राम जाने। सखी हो के सहेली, हाँ, सखी सहेली बातचीत, फोन वोन, मिस कॉल स्कॉल करा थी न, लेकिन हमारे दखनैया बाटे, हमें तो पूछबो नाहीं करत कब। बाप रे बाप, हाय रे मोरी मैया, अरे राम हो, बप्पा रे बप्पा, हाय रे दैया रे दैया, राम जाने गाँव जाने, एतना सब्जी फरा बाटे, राम जाने के दखनैया खेत हो दादा ई कुल। अरे ई तो घर ही में खेत उगाए लिया बा दादा, केला वाला कुल बोए बाटा। ओ देखा, अननसो बोए बाटे। हाय रे मोरी मैया, ये हरियन सब्जियो उब्जियो बोए बाटे, बैगनो वैगनो दादा। हाय देखा, लिचियो बोए बाटे। अरे मोरी मैया, ई कौन खेती करे बा दादा? कुल चीज खाए पिए के, अननास अननास बाटे, केला वाला फरा बाटे, करैला फरा बा, तरबूज, खरबूजो बोए बाटे, फुलो लो बोए डारे बाटे ददई। ई घर नाई, लागत परी लोग आई गया, हम परी लोग, हाँ, राम जाने इतना खूबसूरत लागत बाटे। तबे, हाँ, तबे कहा थी न कि दखनैया काहे हमरे लोगन के याद नाई करत है। इहे कुल देख लिया तो एकर मन भाल जात होई, हाँ, सेब तुरत होई, संतरा तुरत होई, अनानास तुरत होई, तरबूजा तुरत होई, खरबूजा तुरत होई, लीची तुरत होई, ये तुर तुर धोए धोए खात होई, मौज करत होई, हाँ, राम जाने गौ जाने कहत हई। दखनैया कितना होशियार मनई, चतुर मनई को होई नाई, हाँ, बड़ी चुप्पी बाटे, राम जाने बड़ी चुप्पी बाटे। जा भगवान गौ जाने कहत हई, प्रभुनाथ जगन्नाथम, ई का करे हो? ई दखनैया खेत में तानी खेती करवाए हो, हाँ? हमरे लोगन के राम जाने केतना मेहनत करी, हाँ, केतना हुई खेत मर जिती, हाँ, पसीना पसीना खून बहाई, लेकिन कब्बो, हाँ, राम जाने कहती कब्बो जो अच्छा फसल हुए हमरे खेत में। और एन्ने देखो दखनाही के दादा, देखो मिर्चवा बोए बाटे, लिचियो उचियो कुल ऐसन फरा बाटे, गुलाबो वाला कुल फरा बाटे, राम जाने कहत हई, राम राम कहत हई। ओ फुलवो देखो ददई, राम जाने, एका तो शिवरात्रि का फूल नाहीं ढूंढे जाए पड़ी ददई, यही से मांग रही फुलवा, हाँ, हमार तो गठे गया बाटे, हमहू नाहीं ढूंढे जाए पड़ी। चला ठीक बाटे, यह तरबूजा तोड़ के लेकर चली जाते घरे, हाँ, एकर जूस बनाई, हाँ, जूस बनाए के खूब पियब, हाँ। और जौन एकर फोकला बाटे, भैया बाबू बहिनी लोग यकीन नाहीं करबो, लेकिन एकर फोकला ना काट काट, हाँ, एकर फोकला काट काट उबाल के, हाँ, उबाल के पी लो, हाँ, पथरी के लिए बहुत फायदेमंद हो, हाँ, हाँ, इहे हम पियत है ना, हाँ, जिनको वापस मंगा रहे हैं 2-3 दिन तरबूजा, हाँ, वह काट काट उबाल उबाल पिए रहे, रहा पथरी हमारा, हाँ, बस हमारे गायब भई के पथरिया, हाँ। अरे हे, क्या हो? सोचत रहो कौन आए बाटे घरा में, हाँ? हम आई, क्या हो? बता। अरे दखनाही, का चिल्लाई जाते हो दादा? अरे हम ही तो होई। अरे जीजी तू हो ददई, तू तरबूजा तूरे जात रहो जीजी हमार। अरे बहिनी वाला बनाए का, हमें कौन जरूरी बाटे तूरे का? वैसा भी आए है तो है मिले, हाँ? वो तो देखत रहे तरबूजा खराब होए जात रहा, हाँ? तो वो देखत रही ना हम, हाँ? राम जाने तू एकदम सक्का करत हू। अरे आही तारे घरे तू तो खिलइबे करबू, तरबूजा खिलइबू, संतरा खिलइबू, अनानास खिलइबू, लीची ऊची बोए हो वो खिलइबू, खीरा उरा बोए हो, हाँ? अब तू आई यही तारे घरे खिलाओ हमें। हाँ, हाँ, बड़की जीजी, काहे नाहीं बड़की जीजी, बिल्कुल, बिल्कुल खिलाइब, हाँ। आई ये भतरा काटे ना, तब तोड़ के लेके फट देने भगती ना एकदम। चलो, कौनो बात ना, ये बा खिलाई हमें। आ बड़की जीजी, आज कैसे आई यहाँ दिखाई दिहू दादा? आ का दखनाही, तू कब्बो मिला ही नाहीं, अब तू तो कहीं चली लाओ, हम ही मिली आई दखनाही से। बहुत याद आवत रहा तोहार, हाँ? और दखना के लगा फोनवा करे रही ना, कहत रही सिमे बदल लिए हैं हुए, तो तोहार नंबरवो नाहीं रहा, और दूसर पहिल के वाला नंबरवा फोनवा करत रही ना, तो को और उठा उठा लियत रहा, हाँ, ही ना तो कौनो आदमी बोलत रहा ना, ही ना तो हम काट काट देत रहे ना, हाँ, डराई गए रहे ना एकदम, कहते कौन दखना, कैसन दखना है, यही नाते ना हम फोनवे नाहीं करती ना, नहीं का। आ तुहू दखनाही, ई तो नाहीं रहा कि तू फोनवा बदल लियो तो हमरो लोग बदल दियो रे, एक बार फोनवा कई के तो देख तू कि नंबरवा नाहीं रहा तोरे पसवा। अरे जीजी, देखत नाई हो जौन बाग बागवानी लाग बाटे हमरे घरे, उही में जीजी, उही में एकदम चूर रही ना, कहीं का बोई दी का होई जाए, का बोई दी का होई जाए, हैं? काहे कि ना जीजी, जंगल एरिया हो ना, या तुम जौन चीज बोई जो खूब नीक फरत है, हाँ? देखत नाई हो जीजी, संतरवा अंतरवा यस फरा बा, यस फरा बा कि का बताई, हाँ? देखो तरबुजवा अरबुजवा जौन मेर फरा बाटे, खीरवा तो जबबे नाई बाटे, यत्ता तत्ता खीरा हुआ था, हाँ? हाँ? आ देखत हो टमाटरवा मटरवा जैसे सेब लागत है, तत्ता तत्ता फरा बाटे, हाँ? और अननसवा नसवा देख लो जीजी, राम जाने, बहुत फरत है यहाँ, लीची उची कुल चीज फरत है यहाँ। उ तो हइये बा बहिनी, देखत नाई है फुलवा जौन मेर फरा बा दई, ऐसन फूल लाग बाटे तहरे, हाँ? ये जीजी, तो आओ, आओ चलो खाई लो जीजी। काहे नहीं देखना है, काहे नहीं, बिल्कुल, बिल्कुल खाइब हम। आ या जीजी, ओकरे पहिले या जीजी, एक ठो गाना सुना दे जीजी, एकदम तड़कता धड़कता गाना, कि मजा आ जाए जीजी, राम जाने सुन के, हाँ। काहे नहीं, काहे नहीं देखना है, बिल्कुल, बिल्कुल सुनाई दी थे, हाँ। सासू के नखरा ससुर में झेलही के पड़ी, सासू के नखरा ससुर में झेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी। सासू के नखरा ससुर में झेलही के पड़ी, सासू के नखरा ससुर में झेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी। अरे मर्दा संगे ओका बोका खेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी। अरे मर्दा संगे ओका बोका खेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी। ससुरे में सासू के नखरा झेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी। ससुरे में सासू के नखरा झेलही के पड़ी, ससुरे में सासू के नखरा झेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, तो केतना करब पढ़ाई, रोटिया बेलही के पड़ी, बेलही के पड़ी। अरे जीजी, ललका जीजी आ गई, आओ ललका जीजी, तू और बड़की जीजी आओ, तोहरे लोगन के 17, हाँ, 17 मेर का फल खिलाई है, आओ।